आ तो फूल जैसन मेहरारू से बिहन उपरवउबा? तोहई फूल नहीं, गोबर ही हऊ तू। बिया उपर। हाँ यार चुनमुन, फोनवा जानत राजू काहे नाहीं उठावत रहे, फोनवा उठाऊ बड़ी बात नाहीं ने। तू जवन हो 17 नंबर बदल बदल लगावत है फोन, एक ही नंबर फोन कर कर मेरे भाई। जानत है यार, ले है तीन चार जने के पैसा, रोज ठेले हन, पैसवा कब देबा, कब देबा। भाई डर के मारी फोनवा नाहीं उठाई कि भाई कहीं हमार पैसवा तो दुआरे पे बैठ जा। नदी गाड़ी रोज कैसी बतलात है। इही के नाते हम फोनवा नाहीं उठावत रहे। चला ठीक बा, और बतावा, धान उन लागत के पापा, के पापा। अच्छा चला ठीक बा, हम तोहरे लगे करत है यार। तोका समझ आवत है, हम फोन कहाँ बतियात है, कहाँ नाहीं बतियात है, अंशिका पापा, अंशिका पापा, का हो हमें गइल? केतना डांट दे, आज खुश ही रहा। का भवा रे, का पाए तई? देखा तो तब से ज्यादा ज्यादा ही बैठी है। कहाँ जाबे का ज्यादा बैठी है? हमार माई बड़े अरमान से नैहरे बोलावत है। इनकर माई बड़े अरमान से नैहरे बोलावत है, तो जा कूद के जाबू। चला पहुँचा दे, तैयार उयार है, बैग उही रखे है। हम ना जाबो ना छुछमछरे घरे जवन हउवे। ए नदी गाड़ू, तोहर माई छछुनर, ऐसे कैसे कहत है यार? बोलू जरा हाथ थप्पड़ से मारा मुँह, हमरे माई छछुनर कहबू। तोहरे माई कहे वाला तू के होत है? अरे, अरे, बुद्धि बाटे। तोर माई कह दिन आबो बिटिया नैहर तो ते खुश होइ गया, पहिन ओढ़ के तैयार होइ गया। अरे ना जानते काहे बोलावत है? काहे बोलावत है? अरे, वो दुनो सार लोगे हमरे बायन विदेश मेहरारू लइ ले आई। हाँ। जा उहीं बूढ़ बूढ़ धान लगावा, मछरी टोवा, यही बिन बोलावत है, और कथा भी बोलाई है। और तू काहे के हमरे ननद के सावनी बोलावत है, यही विदेश धान लगावे विदेश? हमार बहिन राखी बान्हे आवत है, अबे राखी 1.5 महीने बा, तब वहाँ से जाए क्या करबू? जाबू है धान लगावे, जाए कि नाहीं बा? तार बहिन त आवत है? हमार बहिन आवत है ना भाई, 1 महीने में, जब हमार बहिन आ जाए तब तक जाए। काहे के हम तो आजे जाब बस। ना जाए को हम कहत है ना। हम जाबे। कैसे जाबे तई? जो हमरे माई से पूछ, हमार माई। गाड़ू, तू एको साड़ियो ढंग से ना देबो, तो वहाँ जाए के ढंग से साड़ी पाई जाए दू तीन ठे। वही साड़िया बिन तू मरता ही हो, पता नहीं कितनी साड़ी पहने वाली भाई। हाँ, हाँ, देवा दू तीन ठे तब ना जाबे, देवा दे। देख, देख, हमार मूड मत खराब कर, जो माई से पूछ ले। अगर माई कहीं जाए के जाए, नहीं जिन जाए, जो माई से पूछ। तहर माई कैसे नाही करिए? हाँ, धमकिया दे ना, ना तहर माई हाँ कहीं बताया तू। अरे, हमरे माई के उल्टा सीधा बोलबू ना, ये जूता हुआ तहर मुँह रहे, तो हम बैंड बजाए दे तोहर। मेहरारू है, कपारे चढ़ी जाती एकदम, जौन है, बोलत बोलत बढ़ जाई जा। जा। हे अम्मा हो। का? इत्थे बात पूछे आए रहे। का? हाँ, कह दू बूढ़ा। जानत हो? हाँ। हमें नैहरे जाए बा। केथा बजे बुलाए? हमार माई बोलाए से। अरे तोहार माई बोलाइन बिटिया, मार को काम धाम फैला, तू नैहरे जा, उसके एक ठे रोटी बने दे के काव करे हैं। अरे अंशिका पापा को संभारी है। अरे अंशिका आदमी की रोटी का दिन बने के है। ओ खुदे कहन हमें जा, कहन तू जा, बस तनिक माई ओई गोड़ धइले, हम सोचे तनी तोहरो परमिशन ले ले। गोड़ो धइले तहार। नहीं, नहीं, अबहीं ना गोड़ो धइले। इतना काम धाम फैला बाटे खेती गृहस्थी में, जनई बकरा बोर के बानी अब अम्मा घरे के मालिक कह दे हैं कि तू जा, अब तू के हो तू रोके वाली? अरे कैसे कह दे हैं तो के ना तू जा? उनके काम नहीं लागत, कह देते हैं, "तू जा, तू जा, ये।" ए बुढ़िया बिगाड़े को। ई नहीं जानत है, उहे चथे गोरू चौगा हैं, दू ठे लड़का हैं, के बनाई के क्या, वो दिन भर खेते में पहटी हैं, कि कहीं खाना बनाई के हैं। ए, होटल से खाई लू। हाँ, चाची, हम पूछे उनसे, उनका मन बढ़ गया बात है, ये तो है, जब देखा तब छुट्टी, जब आषाढ़ आए ना, तब तोहार माई बुलावे लागत है। तो का भवा बेटियन के घूमे के तोहरे समय है? तोहार बिटिया परसों ये काहे के आवत है? माँ बिटिया परसों अउबे न करे। काहे नहीं? ये भगा देबै। अरे तू चिल्ला जिन, हमार बिटिया आए, एकर आधा, 1.5 महीना में आए। एकर का होत है? जैसे 1 महीना तो एकर आधा, 1.5 महीना। अच्छा। हाँ, तो भाई 1.5 महीना राखी बा ना। 1.5 महीना हो चाहे अब 2 महीना हो, ओसी हमसे नाय मतलब। अब अंशिका के पापा कहेन, अब हम जाबे करब। अब हम जाके पूछ लेब, जब कहिहें तब तू जाबू, हाँ। नाहीं, अब का उनसे पूछे परमिशन बा? अब हाँ कह दें, का झूठे 10 दाईं परेशान करबू? हाँ, देखा है, चपर चपर मुँह बनावत है। अरे हमार फूटल किस्मत, अब का होए? जब नैहरे जाए सोची तब इतना बिट्टी के पापा टंगावा दिए, तब बुआ चौथा तोसिया का हम वही बताओ बिट्टी के पापा के ना, ताल बतिये कुल बताओ, कह देब हाँ कहे ना चला मिल जाए छोड़ा। अरे बाप रे, बाप रे, तो झूठ बोल देता है। ए बच्चे, ए बच्चे। का माई? यहाँ आवा। का है? तू ई सूट बूट पहिर के कहाँ घूमत है? घूमत ना रहे माई, वहीं बगीचवा में बैठा रहे खटियवा पे। मतलब तू दिन भर बगीचवा में देखत है, कई बजे तक है ये? अरे माई, घर में बहुत गरमत रहा, लाइनियो नाहीं रहा, गए वहीं बैठ गया रहे। तो उनके केस कहा था, तू जा नइहरे। उन्हें माई मना कहत ना, जूता लइके बहुत ही मार मारी, एकदम समझ नहीं जान नाक के चना चबवाई ले बा। आ जाई हमरे लगे, कहत हमार माई बोलाइन नइहरे, हम जाब, तू चाहे जवन कहि ले। हम कहे नइहरे ना जाइबा, कहत जाबे करब, हमके जो माई से पूछ ले, अगर माई कहे तो जाए। अब तोरे लगे आई रही कि नहीं आई रही? हाँ, तो यही कहा था मैं, अंशिका के पापा हमें छुट्टी दिए हैं, हम जाब नइहरे जाते हैं। माई, हमरे समझ में नाहीं आवता, हमार घर परिवार चले कैसे? ई इतनी मनमानी होइ गई बाटे। अब ओकरे माई के ना ई सब समझ आवता कि आपन बेटवा पतोह भेजे हैं गुजरात कमाए बिन, कमात हैं त मनई कहीं धान लगवाई लेने। ई का जौन हौ तउआन बजाई बिना? जाई जिन दिहा। हम त मना करे है, अगर आज गइन तैयार भई हैं, अगर आज गइन त फिर हमेशा के लिए जइहीं। हाँ, हाँ, बस, बस। अब फोन करके बताइ दिहे, घरे से निकल चुकी हैं, अब इहाँ कबो आवे के आशा जिन रखिहैं। कहा थी माई ने, हमार जान लेने इतना रात भर हमार कान भरत, इतना भरत है ना। अब कहा तो तू अपने माई के अलग कइ दे। अब बताओ, हम तोका अलग कइ देई? उही माई देखे, ओनहु महतारी है, उही मरत हईन, उही महतारी बिन भाग के जात हईन, और तोका कहत हईन हमसे अलग कइ दे। ओका अलग कइ देना, जाए ना, ओका अलग कइ दे, जाए पड़ी रहे नइहरे। आज अगर कौनो फैसला होए, यही पटल होए, अगर नइहरे गइन त हमेशा के लिए जइहीं, हाँ। और नहीं त न जइहीं। बस, बस, उहइ है, उहइ सही बा। कहाँ तक जाई था, 10-10 नीक नीक साड़ी पाई था, तू कई साड़ी रहे है? एक दिन ले जाते, ओकर दुकनिया पर बैठा देते, उ पूरा दुकनिया खाई लेते। अरे माई, ओके केतना देबे ना, उ जैसे ओकरे अंदर हाही बहाही, केतना पाई, केतना लई ले, एकदम समझ ला ना। अब आदमी है माई, का बताई, मेहरारू हमारा हमें रखही पड़े। ई जान ला, खाली गाँव देश की इज्जत करत है कि भाई मारब गरियाए, चार मनई जनही, बड़ी बेइज्जती होए। बस यही नाते बोलत नाई है। अब बताओ के सोचे के चाहे ना, खेते में बिया उपारे, धान लगावे, मशीनी के पानी चढ़ाए है, के करे कुल? आज का तू ले जाई बियवा उपरवाई त उन्हें मारी लाते लाते हैं। ओ भाई माई इज्जत करत रहे, जाए जा मेहरारू हईन, का इन्हें खेते बारी में लियाए जाई। जब वो नैहरे में धान लगाई सकत हैं, ससुरे में काहे ना लगाई सकती? अरे लिया के जाए, काम करवावा ये, अब कदर के निकाले सिंगार पटा चलेंगे। तई, तई बोले जिन कौआ खा। हमरे का गरज लगे बोले हाँ, के? तहीं जब बिगड़ी था ना, कचर कचर करी था, तो तई जाबे बिचवई पड़ जाते, तई आए जिन को जा। हम नहीं आओ, जा। हम जात है। जा। अब भाई आज इनका हम ना सुधार देत, कहे का रही। जा, जा। माई हो, जानत हो, माई बेटवा दोनों जने एक घर है। ए, ए, कहाँ रे? धर, धर। हम ना धर। गठरी मठरी घरे में हाँ, धर। माई रुका, अपन टेम्पू रिक्शा कइके आवत। ए रे। अरे, मारा सटा सटा, तहर मुँह फाड़ी है। कहाँ जाबे? माई। कहाँ जाबे? कहाँ जाबे? तई मन बड़ हो गया है, मेहरारू है। हाँ। हम तोरे नीचे आए, तई मेरे नीचे आई है। अब जे आई हुए। जे आई हुए ना, चल गठरी रख, तई मेरे नीचे आई कर। हम ना रख, हम जान नहीं रे आज। कैसे जाबे नइहरे? तू जा, तू का खाई लेगा? कहा ते है, सीधे सो जाओ, चमड़ी आज तहर ना मारत मारत उछेड़ ले। अरे गाड़ू, तू पाले पोसे है, जन मारत मारत चमड़ी उखेड़ लेबा। तू ही रही है, तुझे पाले पोसे रहा, काकरे ये चली आओ। काकरे देखे चला आया। कहत है, जान लो मेहरारू है, रान पड़ोसे हमार सुनत हैं। और धाई दो गठरी। सुनत जा, आवत जा, देखा मारत न ये गड़ा। अरे, बोल बे। अरे, गाड़ू धर, मार, धर, मार, धर, लंगड़ा कर दे, बन झरवा कैसे जा? धर, हम का कहे धर, जो घर में गठरी दे क्या? चल बिया ऊपर। हम बिया ना उपारे जा। चल बिया ऊपर। ना जा। अब लाते के देता ना, बाते से ना मानबे। चल, का कहे हमरे महतारी रे? का कहे तई? का कहे? हम कहे अम्मा जाई, कहते जा। चल हमरे महतारी हे, बल्कि 500 रुपया दिन का रख, वही बैगिया में बा। चल हमरे महतारी से माफी मांग, जितना तई कह के आए है। ना मांगते माफी मांग। मोबाइल दे। हम ना मांगते मोबाइल। चमड़ी चीर ले, 20,000 के मोबाइल खरीद दे दे, तू मोबाइल चलावे ला नहीं। तोहर माई के तो केंद्र पर ही कह दे, तोर माई से माफी मांग। हम जितना कही ना उतना ही तय कर। आज कह के आए हमरे माई रे? तोहार माई हमरे लाते के दे ना। हाँ। तब नहीं, कहे नहीं। हम ही ना कहे। तब का कहे तई? हम बस इतना ही कहे, ना तो गड़ के अम्मा के सामने फंसाओ। नहीं। अब भाई दूध के दूध, पानी के पानी हो जाए, तो चल पहले हमरे महतारी के लगे चल। चल तुरंत माफी मांग। निकल कहा था, हम मन से को बहुत मार मार दे। तोहार महतारी के तो सरदार है ने। हाँ, हमार महतारी सरदार। कितनी चंडाल, जब हमें ना सेकत हमरे नीचे आई के, ई हमरे महतारी कितना सुनाए होई। हरामजादी ने तौने कहा था अपने माई का अलग कई दिया। अलग करस तो है, हम तोहे खुद ही हटाई दे। अच्छा। अरे माई, ओ माई, का भा रे? का भा? वो तुमसे बोलो जी। का भा? पूरा तो इन चढ़ाव बढ़ाव नदी घर डंडा डंडा मारे मारे कमर तोड़ दे। अरे तो हम का चढ़ाए बढ़ाए हैं? हाँ, पूरा तो ही सब भरू है वो। अरे ताही कहे नाम नहीं, अरे जाब, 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 जाब। हाथ का करे भेजवा नहीं पाऊ, का करे मरवाओ तू। हम का के मरवाई है? एक के फोन मारा, घर छूट जाबू, समझू? ज्यादा तो मन बढ़ के बता। तहार देखा बुढ़ाई दे इनके कितना चढ़ा बढ़ावे आ तो पतो पिटवावत है। अरे पगली रे, चल घरे में। हम ना जाब घरे। चल, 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 चल। आ तब बेइज्जती हो तबे ठीक। कहा से तेरा खाना खा ले, तू खास ना हो काहे के? अच्छा बता। जब माई खाना खाए का, तू काहे खाना नहीं खाता? अच्छा बता, खाना कर लिए, सेहत सही रहे ना? हाँ, चल, चल, निकाल। ए माई, अभी घरे में ना जाए। तू जा, जवन साग भाजी होई से काट ने आऊ, जवन तोसे होई करू, नहीं जिन करू। ये नहीं हम ले जात हई बिया करवाई। अब ये घरे में रहाई जाए ना आई है। ए! ए, चुप! कुल काम मनमानी, कुल काम मनमानी। तू बिया उपारे। तू तो हर बिया माई जा उपारे बिया धान उपारे लगाई। चुप! बिया उपारे धान लगाई। माई, ई देख, ज्यादा अत्याचार कर देब, एकदम मनबड़ हो जाए। ई नहीं रे, धान लगाई, इतना कूदी बात, ये काहे ना लगाए धान? बिया क्या? हाँ, ते जो घरे में। हाँ, बिया क्या? ए, बूढ़ा बचाई ना, बूढ़ा हमसे खाना बना दे, बूढ़ा हम लोग कितने हम का बचाई है? पहले तो मेरे माई को हाथ मार। तुरंत मार, अब हम का, ये उल्टा कह दे, अपने माई से माफी मांग ले। तुरंत, अरे नहीं, तुरंत मार, तुरंत माफी मांग, मांग, मांग। माफी मांग ले। गोड़े गिर। तो कहा तो माफी मांग। कहू माई, मैं माफ करा, हम जो गलती करे। माई, हम तो माफ करते जो तू गलती करू। अरे नहीं, नहीं। तुरंत माफी मांग, मांग। जा, माफी मांग, जौन माई हम गलती किया, हमें माफ करो। तुरंत मांग। ए अम्मा, जौन तू गलती करू, हम तोहे माफ करत हई। हाँ, बोल, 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 बोल। हाँ, हम गलती का किए रे? ओ, जौन हम गलती करे, वो माफ कियो। अच्छा, माफ कर, जा, उठे, जा, खेते में। तुरंत उठ खड़ी हो। जा। ये अम्मा, कम मन में जाओ ना, तुम्हें कर ले ठीक है। अम्मा। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। अरे राम। अब बोल करे। अब बोल, तू हमसे जोर से बोल ना, काहे ला जात है, का हम? बोल। अब बोल, अब बोल, हम बंद करा। मन से घर में ले चलो। हम घर में ले जाए। ए भाई। हम मार खाब, हम जाते हैं। जो आगे से। अरे, चल, चल भी ऊपर। तुरंत निकल के दे। तोहरे माई के सामने माफी मांग ले, लेकिन तोहसे आज तक माफी मांगे नहीं, नहीं मांगे। चल, चल, पहले तो भी ऊपर, निकल यहाँ से। ला, तहार आज खेतवे तू सत्यानाश कर दे, नदी गाड़ू देखा तू अपन खेत। तोहार माई बुढ़ाई गई, उनसे धनो ऊपर वाले तन बहना। हम तोके जितना कही उतना सुन, चल। तोका कितना प्रेम से समझाई हम हमेशा, चल। स्टैंडर्ड वाले घरे वाली लड़की धान लगावे, नहीं चल, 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 चल। मन एक एक लगा ली। बिया उपार सुन पहले, बिया उपार और कपड़ा निकार के, जूता निकार के हम आवत है, चल। नतिगड़ तू जाबा घरे, हम तहार बिया उपारब का? अरे ऊपर तो फूल जैसन मेहरारू से बिहन उपरवउबा। तोहई फूल नहीं, गोबर ही हऊ तू। बिया उपार, उपारत रहू, हम जूता और कपड़ा निकार के आवत है। और पूरा बिया उपार के तब आए। हमें टाइम लग जाए तो गोरे की ना मेहमावत है। ना जी, गाड़ू नहीं ते सोचत है आप, का कह जात है हम बेहन उपारब, फूल जैसे मेहरारू बेहन ऊपर ही आवा, आवा तो हैं कि न उपार दे। कैसन भाई ये सुनो? कहाँ चला तो गई बिया उपारन ना? ए my mood खराब कर दे बस। चंडाल जौन हो गई, हमके तनी कपड़वा निकाल दे तब जाई। अच्छा, अच्छा, जा, जा, हाँ। जा, जा। ए अम्मा। अब तू का चली आओ? खाना बनी हो जाई तो खाए ले। अरे हम खनवा बनाओ। तब के बनाए? अरे अब बिजो पड़ गया। अब बनिए गया तो से बिजो पड़ गया। का तोरे वहाँ भूख लग गया? अब जाना था आजकल के पतोह हैं तो भूख लगबे करे। अरे पतोह हैं तो बने खाए ले होते तब जाते थे तो। हाँ बुढ़ा को मिनट के फुर्सत धुआ ले जा खेत, ले जा खेत कर दू। 10 बज के कब बजे तीन तक के बैठी है वो है, 12 बजे। ये ना जात रहे ना, हमार तो किस्मत के ना, ना ये ना जाए के। अरे अब मुँह बनाई ले तो का किस्मत ये कैसे नहीं है? जब समय रहा कर तब बताओ कर हम देखा ना भिजवा दे। ए अम्मा, हमें माफ कर दे, हम पूरा घर खाना बनाओ लेकिन खेत न जा, खेत के मत कर लेवा करा। आई जो खाई पर। हाँ, और आज के बाद ना घेरो में जाए ना बिट्टी ही आएंगे। अरे बाप रे बाप रे। ना अम्मा सही कहा था। बिट्टी तुम्हारा उबे करे है 1.5 महीना में। तो आज जब बिट्टी आएंगे तो हम और चली जाब, जब बिट्टी जाएंगे तो हम और आ जाब। मतलब हमार बिट्टी आए तो बने खाए, बने हाथे। अब तू जाबू घूमे। अब तहार बिट्टी रही है, अम्मा साड़ी ओड़ी देख पड़े, वो जो नैहरे पाए वो साड़ी देइत है। तू तो हमें बिटिया साड़ी जिन देवा करा। हाँ, इतना तहार नाम होए ना, कि माई साड़ी दीन, बिटिया साड़ी ना, मतलब भाभी साड़ी ना दीन। अच्छा, कौनो बात ना, तोरे बिटिया के सेवा करब बा। अब जा तू बहन उपाल ना, जाती खाना बनावे, भूख लगी बा। जा, जा, जा बनाइए, जा। हम बला सुधर जाऊ तो, ऐसे रहा तो काटे झगड़वे होता मेरे घरे। अच्छा रहता ही है। जा, जा बने ना, वहाँ सब गई खाना बना, जाए हम बीरा पाल लेई है। ले आओ।